बहुरिया तीनों मिली, कहाँ है घरा में से ना निकलत है, आए? का भे सासू अम्मा, तू हमें बोलाऊ है? खाली तोहन नाई बोलाएन है, उन्हन कहाँ है ललकी देखनहिया, उन्हन के बोलाएन है। हमें का मालूम के कहाँ बाटे, का हम केहू ठेका लेके बैठा है, आए? खेतम गए रहन तबे नहीं आवत है, तो सुनन कि तू बोलावत हो, तो ये चली आएन उठ के। अरे, ई देखो केतना सुंदर सुंदर साड़ी और हार है, ई केकर होय अम्मा? बताइत है, बताइत है केकर होय, पहले उन्हन दुनो मिले का जाए दे ललकी देखनहिया के, तब इकट्ठे बताइत है। या घुघटारी जुल्फैया गोरहर की भतार काटी, दुनो मिली गौने के दुलहिन बनी है रे माई लोग। आ जल्दी निकल के, कब्बा से हियाँ चिल्लात है, इनके सबका काने में आवाज नाहीं जात बाटे। आए गए सासू अम्मा, बोलो का भय? लड़का भय बाटे, खेलाइबू? अब भय हुआ त अम्मा तो खेलाई लीत। चुप घुघटारी भतार काटी, मने जबानी जबान लड़ावत है ना, ओठे ओठ नाहीं बैठत बा माई के हमरे। हियाँ कब से हम गोहरात गोहरात हमार गटई वटई बैठ जात बा, लेकिन इनके सबके कान में नाहीं घुसरत बाटे। ई नाहीं सोचिन तीनों मिला कि बुढ़िया काइन कहाँ से आवत या थक के, लाई एक लोटा पनिये दे दी पी लिए। खाली का भे, का भे करे रही हैं। कहाँ गए रहू सासू अम्मा? हम तो तुम्हें कहूँ नाहीं जात देखन ही, सुबह से खटिया बैठ के खटिया तूरत है, कहाँ गए रहू? हम तो नाहीं जानत कहूँ गए रहू। अरे ये ललकी देखनहिया, लागत है ना बुढ़िया कहूँ गए रही। देख खटिया पर सुंदर सुंदर साड़ी रखा बाटे और हरवा देख सोनवा के कनवो मई के बाटे, सटे बाटे। अरे हाँ, हमार बड़की जीजी बूढ़ा बड़ा नीक नीक साड़ी लाही, जवन ट्रेंडिंग में चला, बहुत ट्रेंडिंग में। हाँ, एक ठी वो सैया के साथ मड़ैया में। देखत हौ जीजी केतना चम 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 चमकत बाटे, बूढ़ा केकरे खर्चा लाही दादा। देखो, बोले के बावजूद कस मुँह बाय बाय खड़ी है ना, ई नाई कहत हैं कि ला एक लोटा पनिया दे दी, बुढ़िया पी ले हैं, एकदम गटैया मार के सुखाए जात बाटे। मने भतार काटो लोग खरते एतना करो जरो मरो, हाँ, लेकिन एक लोटा पानी दे भर के नाई है। ला एक लोटा पानी पी ली, है देखा तीनों जने खरते साड़ी लाहे एक एक ठी, और हार लाहे सोने का काने में के, तीनों जनी ले ले एक एक ठी। हाँ, तोहरे सबके खातिर हम साड़ी लाही और देखो हार लाही काने में के लाही। दीपावलिया नाई हुआ तोरवा के, तो कोरे साड़ी पहिन लिहू है, नया नया डिजाइन के लाही, नया मॉडल के लाही, वो पहिनू एतवार के दीपावली के दिने। जा देखनही, बूढ़ा खरती एक लोटा पानी ले आओ, झूरे पानी ना लाऊ, मर मीठा ले आयु। बड़ी होशियार है बड़की जीजी हैं, हमें पानी ले के भेजत हैं तौने अपना नीक नीक सड़िया इनके दुनू जनी बिछले और हमें छटुआ साड़ी मिले हैं, हम नाई जा पानी वानी आने। ला देखनहिया जल्दी से पनिया, बूढ़ा के गटैया सुखा जात बा, जाते नहीं ले आ। आ जीजी हो, हमें नाई मालूम बाटे मिठवा कहाँ बाटे, तुम्हें मालूम बा तो तू ही जा ले आ पनिया मिठवा। बहुत चापटर याटा भतार काटी लागत है ना, हमसे एकर होशियारी नाई चली। लागत बा यही ललकिया के भेजे के परी बौरहिया के। ये ललकी, जा बूढ़ा खरते पनिया ले आ, तबे तो बूढ़ा नीक नीक सड़िया दिहे हमरे सबके। ललकी, जो जल्दी पनिया लेके आओ। ए बड़की जीजी, जात तो है पनिया लेवे, लेकिन सड़िया ओड़िया बिछू ना, हाँ, छाटू बीनू ना, जब हम आए तबे छाट बीन जाए, ठीक है? हाँ? अरे ये भतरा काटी ललकियो बड़ी होशियार है, देखा कैसे बोलत या। अजा मच्छर मरवा के बिटिया हट जहिया लोग, तोहरे सबका रहे और ना रहे कौनो फायदा नहीं बाटे, रहे दे हम जाके पी लियब। नहीं सासू अम्मा रुकी हो, हम पनिया लावत हई। कौन कौन डिजाइन के बाटे सड़िया? हई तो लागत बा थोड़ा पर्पल कलर बाटे, हई थोड़ा आसमानी कलर बाटे, हई तो पीला कलर बाटे। हम तो इहे महरूम के लिए बहुत सुंदर बाटे, बहुत मस्त डिजाइन बाटे। ए सासू अम्मा, जौन उहे बिचवा में के सड़िया बाटे, थोड़ा महरूम धई के, जामुनी धई के, अम्मा उहे सड़िया देखाओ तो, देखी कैसे बाटे ओकर डिजाइनिया उजाइनिया। नाही, ललकियो का आ जाए तब देखो सब जनी। ले अम्मा, पनिया लेके आइ गए हैं। हले अम्मा, मिठाइया खा लो, तब पनिया पियो, चौकासी है यू। अरे ललकी, बड़ा नीक मिठाई लाए है रे। अरे सासू अम्मा, जब तू हमरे सबके लिए इतना कुल कह दियलू, साड़ी ओड़ी लाए दियलू, तो का हमरे सब तुम्हें नीक मिठाई नहीं खिया सकित? अरे राम, पेवर दूध के बनल बाटे। हले मिठाइया दे दे, सझवा खा, बोला पनिया पी। हले लोटवा धइ दे नीचवा। अब जाए के जीवानंद भा दादा, बड़ा पियास लाग रहा। हले ललकी, सड़िया और हरवा के सटा तोरे खरते ला है, ई कलरवा तोरे ऊपर बड़ा नीक लागी, गोरहर है ना, ई नाते तोरे खरते इहे कलरवा लेन है। हले और जाए बिहान ना बजरिया, वही मई के चूड़ी उड़ी जौन कुल लियो के होई, लिपस्टिक उपिस्टिक, जूड़ा उड़ा, बक्कल उक्कल लई ले है। सासू अम्मा बहुत नीक साड़ी लाई, बहुत अच्छा कलर लाई, हमरे ऊपर एकदम सूट करी सूट। आ सासू अम्मा बिहान जाब ना, ही पर के चूड़ी ले आइब, लिपस्टिक ले आइब, बिंदी ले आइब, जूड़ा ले आइब, बक्कल ले आइब, हाँ, अंगूठी ले आइब, हाँ, आ दीपावली के पहनेब ना तो हमरे सलोनी के पापा हमरे ऊपर लट्टू हो जइहें, लट्टू। मोटकाऊ, तू पियर की साड़िया ले ले, तोहरे ऊपर नीक लागी, और दखनाही तू ले ले, तोहरे ऊपर ही बहुत नीक लागी। नाही बूढ़ा, हम देखे रहन तब्बे सोचे रहन हम इहे कलरवा साड़िया लेबे, हाँ तो हम इहे कलरवा लेबे। बड़की जीजी, तोहर हमेशा नाटक रहत है, जवन बूढ़ा खुशी से अपने मन से दियत है, वका नाई ले पावत हो, और जवन बूढ़ा हम्मे सड़िया दिहे, उहे सड़िया तुम्हें पसंद आवत है हर बरिये में। तो जवन कलरवा बूढ़ा सड़िया दियत है, हम उहे लेब, हम उहे सड़िया लेब, तो उहे लेब। अरे भतार काटी, काहे कहत ही, एका तो समझबे नाई करते ते। साँवर है तो साँवर मनई के ऊपर ई सड़िया नाई नीक लागत है। तोरे ऊपर उहे पियरकी सड़िया नीक लागत है, हाँ, तो सूट करी पियरका सड़िया, ई नाई सूट करी। अगर जे ई पहिन लेबे तो कलुआ के पप्पा तोरे ऊपर लोभइहे नाई, हाँ। जब पियरकी सड़िया पहिन लेबे ना तो कलुआ के पप्पा लोभाए जइहें, लोभाए। हम्मे मस्का लगा के चढ़ाओ ना, ठीक बाटे, हम चढ़ी वाली नाई है, हाँ। हमार कलुआ के पप्पा खुदे कहत हन कि ये कलरवा पहिना करे, तोरे ऊपर बड़ा सुंदर लागत है, तो हम ये कलरवा लेब, ये कलरवा लेब। ऐसे तो नाई मनबे भतार काटी ना, नाई मनबे ना, नाई मनबे ना? नाई मानब बड़की जिज्जी, नाई मानब। तोहार हमेशा कैसे नाटक रहता, हाँ। अब की तोहार चली नाई, हमें जौन बूढ़ा दही है ना, हम ओका लइके रहब, हाँ। दखनहिया घुघटारा भतार काटा, ते डार्क पर्पल कलर पहिनबे रे, तो ऊपर नीक नाई लागी, हाँ। करिया कलूटी से हयू नाई। उ हमरे ऊपर नीक लागी, हमरे ऊपर, हाँ, हम गोरहा रहे तो हम कलर लइके रहब, जानो, उ हम लइके रहब। देखी तो तू कैसे नाई लेवे देबो, नाई देवे देबो, हम उहे लइके रहब तो उहे लइके रहब। जा भगवान, हम्मे छुट्टी मिले वाला नाई है कौनो विधि। हे भगवान, ऐसन पतोह केहू के ना दिहो दादा। मने हो देखा, इतना नीक नीक साड़ी लेके आए और कलर खातिर मरी जात है माई लोग, हैं। जब जाना थे बूढ़ा तो कहा नहीं, हमरा सबके वहीं लेके चलते दुकाने पर, हमरा सब अपना अपने पसंद का ले ली कलरवा। सस्ता सस्ता जाके उठा लेंगे, फिर आही करे नौटंकी, हाँ, कहिए भगवान, हे भगवान। ये मोटकी गदहिनिया, तू है सस्ता देखात बाटे, मने 6-6, 5-5 हजार के साड़ी होए हैं, एन्हे अखियन बिलगाते नाई बा। तोका इहे कलर साड़ी पसंद है ना, तो जाए पियरका फियरका इहे कलर के ले ले साड़ी, हाँ। ठीक है बूढ़ा, हम जाके का बदल के दूसर ले ले बिहान, हाँ। अगर कहूँ ऐसे भी अच्छा साड़ी मिल गई, बेशक 1500 मिला लगा परी, तो मिला के ले ले, चिक चिक बाजी ना करी, बता देता है बूढ़ा। अरे ले ले मोटकी, ले ले दादा, लेकिन हमार खोपड़ी ना खाओ। तो भैया बाबू, हमरे तरफ से, हमरे दोनों देवरान और बूढ़ा की तरफ से आपको, आपके पूरे परिवार को हैप्पी दीपावली।